मुकेशवा, का हालिया है? हाँ, यहाँ सब बढ़िया है, खाना वाना खाए लेही। हाँ, वहीं खाना पीना खाए लेहे, वहीं सब जौन है, हम कहे कि लाओ फोन कर ली, देखी खाना वाना खायो। अच्छा, और तबीयत भले है? अरे, तो दवाई ले लेहो तू, मूड़ पिरात है तो बाम वाम लगाए लिया। चला ठीक है। अरे अबहीं कहाँ हुआ, अब देखत यह है, एक महीना नहीं भा है, अबहिने चला आई। कुछ जो कमाए रही तब आई हुआ कि अबहिने आई है। अबे तो हुए भाई एक महीना डेढ़ भा। नाही ठीक है, देखा लेकिन कि अब मान के चला कि अब अगले महीना तक आ जाओ, 15 तारीख तक आओ, 15-16। ठीक है। अच्छा, हम ई कहते कि जौन है, 5000 भेज देहे तोहरे बरे, तोहरे खाता में डाल देहे अबहीं, और जाके निकलवाए लेहू, ठीक है? हाँ, और 1000 अम्मा के बरे भेज देहे ही, तो उनका निकलवाए के उनका दे दियो, ठीक है? 6000 खाता में लगाए ही तोहरे। अरे उन्हों काम रहा था यार, का हर काम तोसे को बतावे का? हाँ, उनका केउ आ जात बर विदाई दे बरे, कहाँ तोरे आगे हाथ फैलावे? तो कोनो बात हम समझत ही, तू कोनो बात समझा करा, फालतू बात जिन करा करा भाई, यह आदत हमका अच्छी नहीं लागत तोहार, फालतू वाला काम करत हो तो। अब तू फिर ड्रामेबाजी जिन करा करा, हमका तनिको नीक नहीं लागत। हाँ, तो 5000 तू कहत रहू, 5000 लगाए तो देहे खाता म ना तोहरे। अंगूठी के पैसा जा दे दे 5000, और 1000 अम्मा के आटे, वो अम्मा के दे देहू। अब उन्हों का तो आपन दर दवाई मंगाए लेइहैं तोहरे एक लड़िका से, वो आवत जात रहता लालगंज, वो कैसे मंगावे? फालतू बात करत हो। अरे ठीक है, तो का भा? नहीं तो गदेला और बुढ़ापा एक तरह होत ही। जैसे गदेला कुछ बोल जाए तो ओकरे बात का मलाल ना करे, वैसे बुढ़ापा ही, उन्हों कुछ बोल दे तो उनके बात का मखाए के ना चाही। हाँ, उनके बात का दिल पे ना लेके चाही। तो कोनो बात समझतू नहीं। हम भले समझदार नहीं, तू समझदार रहा, बनी रहा, ठीक है। हम बताए तो ना, ठीक है। हाँ, हमार तबीयत उबीयत भले है, तू काम जितना कहते बस तू उतना करा। तोका कौन काम है 6000 के? फिर यार वह बात, अबे तू अगले महीना हमसे कहू कि पिछले महीना कहे रही हो कि 5000 काम है, अंगूठी के बाकी है, ओका दे देउ, मांगत रहा, तो 5000 भेज दे, अब काम चलाए लिहू, अब वो 1000 अम्मा के दे दिहू तो बताई हम। चलो ठीक है, हाँ, हम खाना वाना खाए ले ही, ठीक है, परेशान जिन हो, ठीक है, और ओका दे दिहू बस, ठीक है ना? ठीक है, और बाकी सब बढ़िया है? अरे तू तो सेवा आटे, अब ओका करती है तो ओसे का मतलब है? आज तू करबू, कल तू पौबू। भाई, जो आज करे न रहबू तो तू कल पौबू कैसे? हाँ, हम सब समझत ही, तू समझा के लिए बस। उ तो केहन से मिले, जौन बोए रहबू उहे कटबू। तो हाँ, ठीक है, ठीक है, ओका 6000 निकलवाई के और 5000 ओका पैसा दे दिहू अंगूठी के, 1000 अम्मा के, ठीक है ना? चला ठीक है, अब तू फालतू बात जिन कर रखा, हमारा दिमाग जिन चाटा। ठीक है, हम चाटे के मतलब ही ना, अब तू यार समझतू नहीं कोनो बात, ठीक है, रखत बताई हम, चला बाद में बात करब, चला रखा, हम जाते ही काम पे, देर होती है। ठीक है, रखा, ठीक है, रखत बताई। बिना मतलब के जौन है, बना बनावा मूड रहे तो डिस्टर्ब कर दे।